अच्छा, सही से बतावा कल्लू, हमसे कितना प्यार करत है? हद से ज्यादा तोसे प्यार करत ही। तोरे खातिर हम चाँद तारे भी तोड़ के लाई सकत ही। तू खाली कहा एक दाईं बस। सही सही कहत है? अरे हमार फुलगेना, तोहका कोई चीज मजाक लागत है? कहत ही हमरे घर शादी है परसों, हमें 5000 रुपये दे देवा खरीदी करे खातिर। ई तो बझाई। चला ठीक बाटे, देखा हमार कुल गेहुआ दँवाइ के रखा बाटे खेतवे में। देखा कल व्यापारी रतिये के बुलाए, मैं सोबे के रही खेतवा में। व्यापारी बुलाए के अगर बेच देब दुई बोरिये, ओकरे बाद काल तोहका हम दे देब पैसो 5000। और अगर मान ला ना बेच पाबो तब हम कहाँ से पाए पैसे? अरे हम तोहका कहत बाटी 5000 रुपये हम तोहे देब परसों ले, त देब त देब, चाहे जहाँ से लाइके हम देब तोहका, चाहे गेहूँ बेचाए और चाहे ना बेचाए, कतौ अंतर से व्यवस्था कर देब। अरे हमें तोहार पैसे ना चाहे, हम तो सिर्फ मजाक करत रहे कि सही कहत है कि झूठे, जवन कहत है चाँद तारे तोड़ के लाके तोहका दे सकत ही, यही बुदा हम मांगे ना आए, हमरे पास पैसे की दिक्कत ना आवे। तोहका लागत हम तोसे झूठ बोलब? सच्चे प्यार करे थी तोहे खातिर, कहा अब्बे नसिए काट के दिखा दी हथवा का अपन। चला तब ठीक बा, चला जाए घरे, हमरे घर वाले बहुत जल्दी हेरे लागत हैं, चला चल जाए घरे। देखत हो जिज्जी, देखत हो भाई कैसे राड़ो भागत हैं। हाँ ललकी रुकी रहो, इनका से कबे बतावत ही। अरे जब प्यार करत हो, जब हमसे शादी करे के बाद डरात हो के का? हाँ नदी गाड़ू, रुका अबे तोहे बतावत है प्यार करत है। अरे जब प्यार किया तो ये डरना क्या, जब प्यार किया तो ये डरना क्या, छुप छुप के आहें ये भरना क्या, छुप छुप के आहें ये भरना क्या। तू अपने घरे सबके बताए देहा, मम्मी पापा के, हम दोनों जने प्यार करत ही? अरे नाही, का करिहीं मम्मी पापा जब हम दुइ जने राजी अही ते। नदी गाड़ू, खियाए पियाए पाल पोस कितना बड़ा करत गए, त कहत है मम्मी पापा का करिहीं। देखत हो जिज्जी कैसन बतियात बा कलुआ। हाँ ललकी देखत है, रुक अब्बे इनका बतावत है। चला तब चली, हमरे नाइत घर वाले हेरे लगी जाना। कल्लू काल आया इतने टाइम पे, काल मिले जाए। अरे रुक, तू दोहू बहुत डरात हो। ए, डराए वाली बात ना, अब हमरे मम्मी पापा के इकलौती बिटिया है, तबे हमें कतो जाए ना देते हैं। कतो रोज चले जाए तो तुरंते हेरे खोजे लागत है। वो तो कैसे बताए तोका हम बाहर के बहाना आए जाए थे, मिल लेते, नहीं तो निकले ना देते घरे से। हाँ माई, इकलौती हो तबे त नामे रोशन करत हो। देखत हो जिज्जी, इन्हन दुन्नो मिले कुल लाज शरम घोर के पी ले गए हैं। देखत हो कैसे बैठी बाटे कलुआ गोड़े पो, रच्चो लजात शरमात बाटे। हो ना डरात वहीं के वो आ जाए, देख ले चक्के में, कौनो लाज डर ना आवे इन्हन के अंदर। चला कल्लू, हम जात बाटे, हमें डर लागत बा, काल आए इतना टाइम, हाँ? चला ठीक बा, अच्छा जा तब। कहाँ जाबू माई अबहीं के? ओलरी रहा, ओलरी रहा, कहाँ जात हो अबहीं के? का माई अबहीं खड़ी होइ गयो? ओलरी रहा तू ना आया, अबहीं शर्मात हो। काहे रे कलुआ, तहूँ पूरा लाज शरम घोर के पी ले गए है, कौनो लाज शरम बात हो गई, अच्छा? अरे जाए ललका बहिनी, इन्हन के लाज शरम होत त ऐसे बाहिन बाहिन डाल के बैठते? हाँ, बतावा राम को, ऐसे केहू आवत जात बाटे, केहू देख ले अगर, त कवन इज्जत रह जाए हमार से का? लेकिन इन्हन कौनो लाज शरम नाई बे। अरे देखो आंटी, हम दोनों सच्चे प्यार करते हैं एक दूसरे से, शादी भी करेंगे एक दूसरे से ही। हाँ मम्मी, शादी करब त हमें नहीं करब, ना है शादी न करबै। जब ही शादी करे के रहना दी गाड़ी तो एको दे हमें कहे बताए ना कि हमें एक लड़की पसंद बाटे यहाँ। कितना दिन से रिश्ता दाई ढूंढवावत है, तो ये तो ओके पहले बताए देक चाहत रहा ना, हम एक लड़की पसंद करे। अरे मम्मी, हम डरात रहे, यही बुद्धू नाई बताए, हम कहे तू वह काबू अपने मन के लड़की ढूंढे बाटे। तब तोहका एक दाई चर्चा करे के चाहत रहा कि मम्मी एक लड़की हमरे निगाहों में बाटे, अगर कहा तोहका मिलवाई तो एको दाई कहबो नाई करा। अरे हमें डर लागत रहा, हम कहे तुसे काबू अपने मन से लड़की हेरे बा, तबे हम नाई के लाज के मारे। नदी गाड़ू वहीं लिया के बैठे बाटा, एका नाई लजात बाटा, बतावे में लाज लागत रहा तोहई। का करत ही लड़किया? ए मम्मी, हर काम कई लेथिन, ऊपर सबे बीए करत बाटे, सिलाई भी सीखे हैं। तोरे पापा के नाम का है? हमरे पापा के नाम है गजोधर पांडे। अच्छा, वो जौन भैंसी के डॉक्टर हैं का? हाँ, हाँ, वो नहीं है हमारे पापा। अरे मम्मी, कौनो दिक्कत बा ना, घरे का अकेले बटबो करे, हर चीज मिलबो करे, और ऊपर से खाना साना सब कुछ बना लेथिन। हाँ, नदी गाड़ू तोहर कुल चीज ठीक ही बाटे। चल तब ठीक बा, हम चलते घरे, और इनका कह दे अपने पापा के भेजे कल अपने घरे शादी खातिर, बात करे खातिर। चल ठीक मम्मी, हम इनका कह देते ये कल अपने पापा के भेजी अपने घरे। चल ठीक बा, तब हम जाते घरे। हाँ मम्मी, चला ठीक बा, बताइए। अरे यार, तुम्हारी मम्मी तो बहुत खड़ूस लग रही है। अरे खड़ूस ना, ये हमरे मम्मी, ये हमें तोहे जवन देख ली नहीं, वो तो गुस्सा नहीं, हम बताए ना रहे घर ना। तो तुम्हें बताई देक चाहत रहा पहले एक दाईं कम से कम, तब इतना गुस्सा ना करते। अरे हम सोचत रहे भाई बताए तो बिगड़ जइहीं, तबे नाहीं बताए रहे। लेकिन अब कौनो दिक्कत नाहीं बा, मम्मी जान गई, अब कौनो टेंशन नाहीं बाटे। अब तोहार पापा काल भेज दा, ओकरे बाद अपन हमार तोहार शादी की बात कर ले, क्लियर हो जाए, बस ओकरे बाद लुका छिपी वाला मिले विले वाला काम खत्म हो जाए। चलो तब ठीक है, मैं जा रही हूँ घर पे, मेरे घर वाले हेर रहे होंगे। काल लेकिन अपने पापा के भेज दो, चाहे जैसे कह के आज जा बतिया ले, पहले बताए दे पूरा हमरे तोरे बारे में, ओकरे बाद काल भेज दो अपने पापा के बात करे खातिर शादी के। हाँ चलो ठीक बा, आज जाते पहले मम्मी के बताई, ओकरे बाद पापा के बताई राती के, ओकरे बाद तब काल भेजब, कहब मम्मी के भेज देइहे। हाँ काल भेजवाए दो, हमरे मम्मी के बारे में पापा के बारे में बताए दे, वो खुदे जान जाए कि एकर बेटवा है। हाँ हाँ यार, वार जानबे करत हैं तोरे घर वाले के हमरे पापा। चलो ठीक, अपने मम्मी से कह दो, ओकरे बाद मम्मी से कह दे, तोरे पापा के कह दे खुदे तोहर मम्मी। हाँ चलो ठीक बा, मम्मी के जाते ही कहबे, ओकरे बाद पापा से बतिया के भेजी काल। चलो ठीक बा, तब काल भेज दो। हाँ हाँ ठीक बा। Bye bye, Tata. Bye bye, bye bye.